जुग जुग जिया सुललनवा, भवनवा कई भाग जागल हो। हे बहिनी, हम तो देर होइ गए हो। ये सब देखत हो कैसे मेहरारू बटुरिया है, और देखा कैसे ढोलकिया वाला कैसे बजावत बा, कितना निक के नचनिया नाचत बाटे। देखत यहाँ बहिनी, हमहीं सबसे देर कई दिहन। कहूँ ललका दखिनहा नाय देखाती हैं। ला देखी फोन करी तो कहाँ है। हेलो, हेलो, हाँ ललका, हियाँ जहाँ उनके सोहरा हुआ था है लुटाउन बाबा के, अरे जो नतियवा भय बा उनके, सब गावत बजावत है मेहरारू, वही नचनिया बाटे, तोहरे से कहूँ देखाते नाय हो, यहाँ भीड़ बा मारे कुल्ले। अच्छा तो जल्दी आओ बहिनी, जब होई जाए कुल तब अउबू। और उनका देखा दखिना फोन कइ दे, उन्हों चली आवे, जल्दी आओ दुनो जने। ला चली, इधर बैठे जाई, खड़े खड़े गोड़ पिरात बा। हाँ, बढ़िया जगह पाई गए हैं। हे, वह जिज्जी बैठी हैं चौतरवा पे, देखा, वही तो बढ़िया बैठे के जगह पाई गए। अपने सब चला खड़े रहा जाए, कौनो बात नहीं ना। अरे तोहू बाटी दखिनहा, वह बुढ़ाती हैं, हमरे सब जवान हैं, चली उनके ना बैठी। तू ललका जिज्जी ऐसी बात कही देती कि हंसी आई जात है। कहाँ गई हो घरैतिन? अरे माने कि घोरिलवा देबू कुछ खिलाई वलाई कि ना खिलाई? ऐसे सोहर होई जात बाय। ओ, अरे हमार भैया, कितना निक के बाटे देखा, एकदम अपने बपवे ऊपरा गा बाय। देखा कैसे हंसत बाय, कितना निक के लागत बाय कि कैसे हम खिलाई लिए का। छोट भरे के बाटे एकदम गोलू मोलू जैसा। जिज्जी ला हमहू दिया, हमहू खिलाई। लिया बहिनी, आवत देरी ना भई कि मांगे लागी। बड़की जिज्जी, कुछ सोहर हर तोहू गौती हो। अब सबई गाई ली ना, तू गावा, ठीक है? अब हम चलते हैं नाचब। भैया भैया भकुआ, गुड़ खइबा की सतुआ, ना रो हमार बाबुआ। भूख लगी है, मेरे बाबू को भूख लगी है। ना रो मेरा बाबू, ना रोवे। कितना अच्छा है तू। देखा, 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 देखा। अबे तो तुम घुनघुना लेके आओ भाई। भैया ढोलक वाली, किंचित जोर जोर बजाओ, हम गावे जाइत हैं सोहर। और धीरे धीरे ना बजाओ, ठीक है? जुग जुग जिया सुललनवा, भवनवा कई भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा मा आस लागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। आजु के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो, ललना भौजी के होरिला जनम लीले, ललनवा बड़ा सुंदरी हो, ललना भौजी के होरिला जनम लीले, ललनवा बड़ा सुंदरी हो। नकिया त हऊ जैसे बाबूजी के, अँखिया हऊ माई के हो। नकिया त हऊ जैसे बाबूजी के, अँखिया त माई के हो। हो ललना मुहवा तो चंदवा सुरुजवा के, सगरौ अंजोर भइले हो। ललना मुहवा तो चंदवा सुरुजवा के, सगरौ अंजोर भइले हो। सासु सोहागिन बड़ी भागिन, अन धन लुटावै हो। हो ललना दुआरा पे बाजेला बधैया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधैया, आंगनवा उठे सोहर हो। सासु सोहागिन बड़ी भागिन, अन धन लुटावै हो। ललना दुआरा पे बाजेला बधैया, आंगनवा उठे सोहर हो। हो ललना दुआरा पे बाजेला बधैया, आंगनवा उठे सोहर हो। नाच नाच गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। नाच नाच गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। हो ललना हंसी हंसी बेहोशी चलावेली, रस बरसावेली हो। ललना हंसी हंसी बेहोशी चलावेली, रस बरसावेली हो। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा मा आस जागल हो। फुलवा कइ दीपक, मनवा मा आस जागल हो। अच्छा हे बहिनी, अब सोहर ओहर होइगा, नाच गाना होइगा सब। अब चला सठौरा उठौरा बाँटा, सबही चले अपने घरे, बहुत देर होइगा बा भाई। जिज्जी, हमार तो मन कहत रहा और हम नाची, एकदम मगन होइ गए रहन हम तो। इतना बढ़िया सोहरवा गाइन जिज्जी। और ललका जिज्जी, तू बहुत बढ़िया नाचत ही हो। आज हम पहली बार तहार नाच देखेन। चला, अब ऐसे केहू परे पराए ना, त ऐसे नचबू त नीक लागे। दोनों जनी अब होइ गए सथुआ। अरे बहिनी, तुहें पता नाई ना, हम बहुत नाचित हन। अपने अम्मा हियाँ रहेन ना, जान लिया कि कहूँ सोहर हुए, कहूँ बधउआ बाजे, कहूँ शादी ब्याह परे, चाहे घरे वाले के नौता न रहे, लेकिन हमें सब जरूर बुलावत रहा। नाची, गाई, बजाई, ढोलकिया ना, ये सब बढ़िया गनगनाए गनगनाए बजाई थी कि जे नचबे न रहे, उ नाचे लागे। लेकिन बहिनी, अब ससुरे में थोड़ी के, मतलब लजाई थे कि अब केहू काव कहे, वो तो तू नाचत रही तो हम कहेन ला थोड़ी हमहू नाच दी। और एक आधे दुइ जने हैं वैसे आदमी, और सब मेहररुए हैं, यही से नाच दिहन बहिनी।